सब लेट करबा। अरे हो, ये प्रधान जी कहा है? तना कहा था, मैं चला नहीं देखा। यहाँ जौन कि 7 बजे से काम लगल है, तू सब 8 बजे आवत है, 1 घंटा ही लेट करत है। अरे ठेकेदार के पता ना, पता नहीं कहीं कहाँ गांजा पी के बाए। चल, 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 कामे पे चला ना, दिन भर तो मोबाइल खाली चलेगी। वहाँ का टाइम हो गया, सब चल गया, चल। यार, तुम्हें पूरा ऑर्केस्ट्रा देखे तो खाली कामे काम पड़ेला, हाँ? अरे, खाली कुछ ना करे, खाली फंसा ले खड़ा रहे, बस। और ओकरे बाद हम कुछ देख ले। चल, अच्छा, ठीक है, चल। रात भर सारे खाली लड़की देखा था, और कुछ ना। यहाँ का करी, मतलब, वीडियो देखा थे, चल के, मतलब, जम गए देखा थे। चला, चला, वहाँ फंसा ले खड़ा रहा, काम करा, बस। 200 रुपया मिली। चला। अरे, पोखरा में तो एको आदमिया ना लौकत हन यार। सही कहते हैं प्रधान जी, एको आदमी ना लौकत है। कहाँ गए कुल आदमिया एकदम? तोह कहे रहे कि सबेरे काम लगवाओ के ना, इतना काहे लेट होत ह? लेट हो गेली प्रधानवा, सरवा कुछ बोले ना। अरे कुछ ना बोलियन, चला राजू, उखाड़ देंगे सारे के, जौन कुछ मार लो उनका गड़िया पर धरा उनके। चलता। लेट हो गेली तरी, आज नाच तमाशा देख ले, चलता, देखा थी। अरे राधा राम कृष्ण, मजा आल ना। हाँ चल, गड़िया में हिल जा करते। कहो, मनैया कुल करत हन का सब तो? हमने ले नहीं का? देखा होगा इसका मैं। अरे, तो सरऊ मिलल होतिन, ढकेल दे, जहाँ जहाँ जइबे करे। अरे, सही में? कहे हो तो पहले राजू नहीं थे। सुता के रखे रहे। चला, तब आ, चला अब इधर। नहीं, तो प्रधान जी बैठल है। का करी प्रधान, चल तो देखत। चला हो। यहाँ आवा, यहाँ आवा, कुनू। का भइल? कै बजे था? कितना लेट करत है तू सब? ई कामे पे आवक टाइम है? अरे प्रधान जी, का बताई मैं, सुपरवा ऑर्केस्ट्रा लगल रहा। हाँ। वह देखे में सरवा देख लिया ना। आई सरवा तो चाटत रहे, वो सरवा चाटत ना, बेना डोलावत रहे, समझे? तो हाँ, देखम लगल। अरे तो हमार कमवा तू सब लेट करबा। अरे हो, ये प्रधान जी कहा है? इतना कहा था, मैं चला नहीं देखा, यहाँ जौन कि 7 बजे से काम लगल है, तू सब 8 बजे आवत है, 1 घंटा ही लेट करत है, बताओ कैसे काम होई यार? 1 घंटा के मारी का, वहाँ हमने उड़ार देते हैं। अरे ठेकेदार के पता ना, पता नहीं कहीं कहाँ गांजा पी के बाहर। तो जैसे तू सब लौंडिया बाजी करत हो बा, वैसे ही हमार ठेकेदारो लौंडिया बाजी करत होई। अरे सही कहा था, मुंह मारता इधर उधर। तो मुंह तो मरबा करी है, तोरे सबके जैसे लौंडई है तो का करी है बतावा? तो प्रधान जी, तोरा कमी है तब। ये हमार मुंह मत ताका, जा, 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 काम लगावा यार, शुरू कर, जा, जा, इतना लेट करत जात है। चला। तू कुछ बोलबा, इन्होंने ध्यान देबा, खाली हाजिरिया चढ़ाईबा। अरे हम का ध्यान दे, हमार जौन काम है, शाम के आई देखा, अपन लिख दे हाजिरी। 1 घंटा ई सब का काटा था टाइम पहले, ठीक है, 1 घंटा काटा और देखा के के सही काम ना करत है, उ सबके जौन की पूरा काट के निकाल दे, ठीक है, कहते घर पे। जेकर जेकर नाम हो, जे जे 1 घंटा लेट हो, सबका एक एक घंटा लेट चढ़ाया हाजिरी, ठीक है? अरे ना प्रधान जी ना, इतना कह देबे, कैसे जिए, कैसे खाब, इतना रोजी रोज मत कराए, 1 घंटा काट देबे, फिर कहाँ से आई? बाल बच्चा हमरो हन, तई देखा। जाना तो बाल बच्चा, हम सामने अनाथ है, हम लोग बाल बच्चा अरे प्रधान जी, होई गल, ऑर्केस्ट्रा देख ले, नींद लग गल, अब जानत है। बाल बच्चा हन, तबो लवंडिया बाजी करत है। ना, चल गल, उन्होंने दिखावा लिया गल। उन्होंने दिखावा ले गल। कामे आवत मत करवाओ, मत करवाओ। और लड़कियन के हन बेनवा के डोलावत रहल? वो हम ना डोलावत रहे। हाँ। वो रहन दूसर के ओराल, हमारे मती रहन। अच्छा, तोहरे मती रहन। हाँ। ठीक है, जा, अच्छा। हाँ, प्रधान, ना करवाना। ना काटा, 1 घंटा काटा। लेकिन 1 घंटा का पूरा माटी हम पूरा कर दे, पूरा कर दे, हम पूरा कर दे। जा, हिला फटाक से एकदम, लेट अचको ना। हाँ यार सचिन, मार हाली हाली, देखा था बुढ़ापा आदमी मारत है इतना हाली हाली। मारा, मारा सारे के। मारा, देखा था तोड़ दे कितना माटी यार। चला, 1 घंटा में खाली चलन जाना हम लोग। चला देखा थी। अरे फिर ऑर्केस्ट्रा देखा चलन जाए 1 घंटा में। अरे कैसे तू प्रधानवा से माफी मांगत है? अरे का करी आप भैया, अरे प्रधान ऐसा कह देने, 1 घंटा का ये काट देते, तो फिर बताओ हमने को रोजी रोटी कैसे चला? सारे उधर गोली मारो, गोली। ये तो पहले बताए होता है। माफी मत मांगे। अब ना मांगा, प्रधान से लड़ जाओ आप, टेंशन मत ले है। हाँ, चला। मार देंगे गाड़ सारे की, चला। अरे कोनो बड़ा कड़ा मत जा रहा है। कैसे तोड़ा जा हो? तो, तो। का हो सचिन? अरे कोनो यार, दादा तक मजे खन दे। दादा तो पियल है, हमने हमने यार तो कुछ पीबे ना करी। का दादा? अरे तो दादा, ऐसे थोड़ो ना तोड़त है सारे। तन्ने तो सवेरे उठे हो, बताए का आखिर सिगरेट मर ले होबा। दादा, ये तो बतिया तोहार ठीक हो। हाँ, तो तोहार दादी सवेरे नाश्ता देला, पाँच पराठा देला, ओकरे सब्जी देला, एक गिलास दूध पी के आइला, तब ऐसे माटी तोड़ी। तोरे में सिगरेट पी के ना तोड़ीला। लाड़ पिए। लाड़ पिएला। 1 घंटा सूतल लाबा, 8 बजे तो ड्यूटी पे आइबा, 7 बजे से आके यहाँ खटा। देखा, अब हाँ तोड़ के फेंक देला, देखा, तोड़ा। तू का तोड़बा? तोड़ा। हम हइये ना, खुर्चा था हुआ इतना देर से। देखा, ये ढेला ऐसे चक्कर निकाला। का गुनू रिया होई? का? हाँ यार, दादा बहुत बिगड़ा था इतना यार, बार हमरे पर तू। तोहने के इतना बार कहली कि दारू शराब छोड़ दे, सारे सिगरेट पिए बंद कर दे, लेकिन तू मनबे ना है। दादा। हाँ दादा, उहे दादा, खाली तू सबे खाली है। दादा, दादा, हल्ला मचइबे, और सारे करेजवा फूक आ जाई, सिगरेटवा पिए लगे। अरे माल लाल लाल, माल लाल लाल, सरकार माल लौकता। तार दादी जौन है ना, जाए ना देत रहती, बांध देत खटिया में, कहता तोहके जाए के जरूरत ना। अच्छा। समझे ना? सही। तब का? अरे दादा, हाँ। मेट कहाँ गन पुरनका? अरे मेट, काली के पैसा पाए रहे न प्रधान, पैसा देले रहलन कहे, उनकर मेहरारू भेजे दुकानी पे, चल गए ऑर्केस्ट्रा देखे। सही, का करे ऑर्केस्ट्रा? ऑर्केस्ट्रा में जौन पैसा रहा, निकाल निकाल दे देलन ना। हल्ला, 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 तब तो खूब देखा, मुंह बना के डोला। अपन काम करा, हमरे चक्कर में मत रहा। हाँ। पेट पिरात है बड़ा तेज। अरे, हमरो पेट पिरात था। ए दादा, पेट पिरात था। बस, पेट पिरात नहीं, तोहार पेट पिराइबे करी। और सिगरेट फूका, जा आराम करा। जा, पीछे ठीक है। हम आई जा। बस, आवत ही। हाँ, चला। जाओ, जाओ, आराम कर ला, चाय बैठा। देखा, दादा कैसे चूतिया बनाए हैं। चला, बैठन जा। तो अरे, तरे से रुकल होते ना, हमरो ना ले। का लेते हैं, चला। आवा, चला, उधर चल के पिए उए, फिर आवन जा। अरे यार, बुढ़वा बड़ा मेहनती है यार। ऐसा मनई अगर रहा ना, सरवा उन्हें खाए बिना ना मरब। सही कहता यार, बड़ा खटेला है। तनी देखा था, फरसा का चला दे, सरवा पेट पिराए लगल। बुढ़वा देखा था, एक ट्राली माटी खन फेंक दे है। ये बुढ़वा का खाए के पैदा भल हो। चला भा, बहुत देखा था बुढ़वा घाम हो गया, बहुत आराम के लिए। चला, अब चला जाए। चला, चला दे। सरवा करे का खाए के पैदा भल सरवा। गरियाई तो ना हो बुढ़वा। दस सरवा खाए। चला ये सब फेंक देबे पोखरवा जौन खा पार देबे। चला तो हम लोग। अरे, ई सारे गए हवन, इतना देर से पेटवे पिरात ह। आधा घंटा होइ गल सारे पेट पिराए गए, तो कहाँ दवाई लेवे, हॉस्पिटल चल गए का? हैं? हम खन नहीं ली कुल मटिए। और उनकर सारे पेटवा ना ठिकात हो भाई। आवे तो मेट के शिकायत करीला भाई, ऐसे मनई रखबा तो कैसे काम चली? उन्होंने का हिस्सा भी हम ही खन डैली। उ सारे लगत हमके बेवकूफ बना के गए हुआ, का सारे सुतल हुआ कर तू। हाँ भैया। हाँ भैया। ई फरसा चलवइबा 4 घंटा घामे में। हाँ। ई पार्ले खाए से फरसा चली? अरे कुछ नाश्ता पानी यार बढ़िया दिहल करा, सरकार ना देला का ये हमने मजदूरन के? अरे भैया, पार्ले जी में ग्लूकोज डी पाई जाला, ठीक हो? हाँ। एमन बहुत विटामिन मिलत है। तो खा ला, पानी पिया, ग्लूकोन डी। तो सबके एक बिस्कुट मिलत है ना? हाँ। हम सबके देखा आधा खाती, लेकिन शरीर देखा एकदम फिट है, ठीक है? तू घामे में ना आया ना, छाए बैठल हुआ, हमने तो वहाँ घमवा में फरसा चलावत ही मारे एक एक देला। अरे यार, जब हम प्रधान ना रहे तो प्रधानी से पहले हम इहे कमवा करत रहे, बात समझत थे? वो बिस्कुटवा खाए खाए के आज ऐसा एनर्जी शरीर भल हो, ठीक है? टेंशन मत ले, तोहरो सबका समय आई और जल्दी परिवर्तन आई। खाली मेहनत से तू सब काम करा, ठीक है? और कोनो शिकायत हो? और कोनो शिकायत ना, ये शिकायत हो कि भैया पैसा अगर 15-15 दिन पे मिल जाए, हाँ। तो हमने के तो खाना पीना चलत रहे, साला एक एक महीना हो गल पैसा भाई रुकले बा। सरकार तो कहला 15 दिन में खाते में पैसा आ जाए, अभी तक कोनो सुनवाइए ना हो। चला जल्दी है, तोरे सबके अकाउंट में पैसा ट्रांसफर होई, ठीक है? टेंशन मत ले जीजा, खाली मन से काम करा, पैसा टेंशन मत करा, तोरे सबके अकाउंट में बहुत जल्दी आई पैसा, ठीक है? अब पैसा घरे देत ना आई, मलकिनिया कह दो का बनाई, कुछ है ना हो घरे। सवेरे ऐसे सारा चाय पी के आवा, 5-4 घंटा फरसा चलावा, दोपहरी में ये नाश्ता दे दे, पार्ले बिस्कुट कहा तो ये दोपहरिया तोहार काट दे, टेंशन मत ले, दोपहरिया तक ले तोहार थामे रही। ठीक है, खाली तू सब काम करा यार, खाना पीना छोड़ा मर्दा, खाना के इतना टेंशन ना ले यार।